भैया। हाँ भैया। जल्दी जल्दी घसिया बीन ले, हाँ? चला। एको घास ना रह जाए के बाबू कहेन है। नहीं, नहीं। अबे गेहूं सही जामे। बहुत घास हो गया। हाँ, घसिया बहुत होंगे। भैया रे कह दी, जाए कोनो कह दिया गोड़ दे। का जनी का करता है घंटा से। ए भैया, भैया हो। हाँ बाबू। एका कोनवा गोड़ के, उहो कोनवा जाए गोड़ दे। ठीक है बाबू। आ घास वास बीन ले अच्छे से। बीनत है। हाँ, बीन ले। हाँ। राम पियारे बीनत है, हम तो गोड़त है। अबे, दुई कोन बचा है भैया। हाँ भैया। चल। अरे, राम पियारे के बाबू पानी मंगा रहेन हैं, अब पियासो हइँ, लऊ ना गए। तनी देखी तो चली, अबहीं ना लगे बिगड़बो करिहैं। दुलहिन, ए दुलहिन। हाँ अम्मा। दुलहिन, खनवा बनाए लू हो? नहीं अम्मा, रोटी अकेल बनवे के और सब बन गया है। अच्छा, कहा तो तोरे बाबू पियासा होइहैं, अबहीं ना लइगे बिगड़बो करिहैं। रोटियो बने ले चली? नाही, चला इनरवा पनिया भर लीन जा, चला लइ चली पनिया। रुका, डल्लुइया लइ ले आवत ही। लइके आवा जल्दी दुलहिन। हाँ अम्मा, आवत ही। चला। चला। माई, महू चलब। नाही नाती, ओत्ती दूरी जिन चलब, तू थक जाबा, बहुत दूर है। माई, महू चलब। नाही, तू जिन जा। तू जिन चला भैया, हिन खेला। माई, महू चलब खेते, हम जल्दी ना जाई। लियाए चला भैया, तू घर लखे रहा। ए अम्मा, लियाए चला। चला फिर। चला। हाँ भैया। उ कोनवा गोड़ लिंगे है? हाँ। आवा चला, इहे गोड़ ली। चला। हाँ। पियास लाग है। पियास लाग है। अम्मा तो कहे रहे पनिया पिलाउबे ना। दुलहिन। हाँ अम्मा। तोहरे बाबू कब क पानी मंगाए रहेन हैं, जौना चला जल्दी जल्दी। चलत ही, घरम तो काम रहत है। हाँ, घरम तो कमो रहत, मुलो बाबू एकतना थोड़ी ना तोहरे बाबू है, एक सब सोचिहैं। का करी, बनवे खाए सब करे के मही सब कर रहत है, घर न करे तो घर न होए। पियासा बहुत जोर होइहैं, सबके घरे काम चुकबे नाही आवत। हाँ, चलत ही अम्मा। भाग आवा बेटवा जल्दी जल्दी। देखा बनाइ के चला, नाही गिर परबे। जल्दी जल्दी घास बीन ले भैया, बोआइ जा जाना, सबको बोआइ जा। हाँ लल्लू के माई। हाँ, बोलावत है, चला बैठा, पनिया निकाला। भैया। हाँ भैया। चला पनिया पी ले, पियासा रहे ना। हाँ, पियासा। आवा। बाबू। हाँ भैया। आवा पनिया पी ले तो जोता। आवत ही, आवत ही। हाँ, आवा। बैठा भैया, पानी पी लें जा। पनिया निकाला अम्मा। रुका, रुका, रुका। जो। खड़ा। लाओ भाई। अरे भगवान। का नाती तू आ गया? बाबू ले पनिया। ला। कहाँ करे है, फिर तुम चला गया। चला, भले करू लिया आया। ले भाई, नहीं थे। बाबू। हाँ भैया। कहत रहे? हाँ। पेड़िए चढ़ावे के बाकी रहन है। हाँ। अम्मा कहि देना हो, चले पेड़िए चढ़ावे सब। हम सब कोनो गोड़ते ही। जा चढ़ावा, जा। जा, जा। सब केहू जा, जा चढ़ावा पेड़ी। ओके चढ़ाई। चला तू सब पेड़ी चढ़ावा, हम सब कोनो गोड़ते ही। भैया रे, कौन गोड़ लेता है? आवा, चला चढ़ावा। चला। जा, पनिया ले जा, पी ले हो तो। पी ली नहीं बाबू। ले जा। चला, वही खेतवा में रखे रहा, जब पियास लागे तो वही ले ले, मैं। जा, जा गोड़ा भैया, हम चली तनी बाकी है जोत ले। चली भैया। चल। चला गोड़ा पे। हाँ, चला। हाँ, चला। दुल्हन। हाँ, अम्मा। चला। ना, अम्मा, यहीं धरी डंडा। हाँ। चल। चालू है भैया ताहे जोतत। भैया के सहेज दी, हमरो खेतवा जोत देइहैं। कमवा कुछ सहरा ऐसे है। भैया ताहे। चलू भैया, जय सीताराम। जय सीताराम भैया, जय सीताराम। तोहरे लगे आए भैया। अच्छा, अच्छा, रुका, रुका। हाँ, रुका, रुका। भैया, जय सीताराम। जय सीताराम। का हाल है भैया? बैठा, बैठा। अरे। अरे भगवान हो, कैसे आया भैया? भैया, हेरत हेरत तुहिन के आए। हाँ, हाँ। कहत हई, हमरो खेतवा जोते के रहन है। अच्छा। का कहत हई, जोत देता त नीक रहत है। चला ठीक है, जोत देबे भैया। ये तनी बोवत ही, बोए ले, जोत देबे। अच्छा। हाँ। चला ठीक है, बड़ी बात हो, जोत लत हमरो जोत दे। खेतवा में रहा फिर, हाँ? चला ठीक है, हम बोला लेबे। हाँ, घर वाले कहें ठनक जाता है। हाँ, हाँ। उनका बोला के जोतवा ला। चला ठीक है। चली फिर। चला, हम आवत है भैया। भैया वहीं रहबे, हाँ, खेतवा के लगा हम। ठीक है भाई, ये बोली तो आवत है। ठीक है भैया।